जल्दी जल्दी उचार ले, आज अपने बगली के मेला हुआ। बहुत मेला देखा दे बेटे, ये बिना आज बगली को देखा देबे। अरे हाँ, अरे खैरा, का कूदत गया है? तू हमका डरवाए दे, हाँ? कहो, ये पिछुअरवा का करता तू सब? कुछ ना यार, ये तनिक घास वास साफ करावत रहे, असल में काल भूखी रही है ना, तो ये चांद देखे क्या है। अरे यार, ये पिछुअरवा एक देखी है। कुछ ना भैया, ये बैठे इनके रहाइश ना होत, अपनो लपटिया रही है, हम घास पात ही उचरवाई है बस। का बटे जो अच्छा करवा चौथ भूखी है? हाँ यार, काल उहे तो देख्या कैसे बौखलाई जात रही सामान खरीदे। सामानो लाए लिहू भौजी? हाँ भैया, कर ले गए लेके आए, कतो जाते नाहीं मन का खून दी इनका हम। कहो लिया ना गया? यार आगे गई झगड़ा कैल हित के लिया के जाए बतावा। अच्छा तू ही बतावा भैया, एक आध बटे में इतना 10 रुपये के सामान का बटे में 5 रुपये खरीदब। तो कैसे नहीं सुन होए पाता? तेरी कंजूस की। कंजूस नहीं ना, फालतू जिन बोला, एमा सब नया सामान लागत है, न जानत हो। अरे तो यार, नया सामान लागत, हमहू जानता ही भा, पैसा जैसे रहा तो वैसे काम कइ लीन जात है। साल भर में एक दान सामान खरीदत है ने। अरे हाँ, बाकी तू वैसे रहत हूँ। रोज रोज मेला दिखा लिया गया कतो के हमका। मेला ना देखे जाए के चाही। आज मेला या बाबा के लिखता। तू यार आज फालतू खोए देबे। का खोए देब, जा देखी हमें ना। जाई हम ओके पैसवा दे आई जे कलीन रहे। अच्छा राधा जलेबिया आज खरीद दे, हाँ, बाद में दे दे, हाँ। जलेबिया नहीं तो रसगुल्ला खाबू, मुँह देखे आ जलेबिये से। तो से नीक बा हमार। नीक नहीं सब बा, उ तो जे जानता है कितना नीक है, हमका पता है। बहुत नीक पता बा तो का। अच्छा, का दी भौजी? हाँ भैया। ये मतलब जौन करवा चौथ रात में भूखी ऐसी का होत है? ऐसे पति को लंबी उम्र होत है। ये मतलब हमार मेहरारू होत तब 1 साल और जीत ना? हाँ। तो फिर हमका जल्दी बियाह करे के पड़े। कई ल्या, हम तो कहा था पहले से कही था भूखी रहा। अरे का तो देखे ना, कहाँ से रही है पहले से? देख ले का तो सेट कई ल्या फिर। का दे भौजी, तोरे का अच्छी सहेली में सेट कराए दे फिर ने। भाई, हमरे जितनी सहेली ने सबके बियाह हुआ होई गया बाटे। दा तेरी लेट कई दिन फिर। हाँ, तनिक लेट में आया है। चलते ही फिर हम आऊ दुकान पे जात रहे। चला ठीक है। और सत्यम भाई? ठीक है। का करता है यहाँ? कुछ ना, वैसे बैठे रहे, टाइम पास करते रहे। कहो। हाँ। ई कहाँ लेके टहरता घड़ी बा? अरे यार, घड़ी लेके टहरत ना है। तो? एका देखा, दोसी पैसा ले रहे हम ना। हाँ। तो कहे रहे ना कि यही टाइम पे पैसा देब, तब से ई घड़ी हमार जान ला ऐसे नहीं टाइम पे खड़ी है। पागल है यार, का तू यार एकदम। पागल ना ने यार, सेला निकाल दीन है यार। रहबे एकदम गाँव के गंवारे। अरे यार, बात कितना पक्का है हम ना। बहुत पक्का है। ला बा देखा है कई। कैसे दे देबे इतनी जल्दी? अरे यार, जुगाड़ बन गया ना, ससुरारी से आई पैसा। तब आइए यार, वो हम सोचे कि तू कैसे दे देबे इतनी जल्दी वो। अरे यार, ससुरारी में तनिक जानता है, कहती दुई चूड़ी टाइट कर दे, फिर पैसा आ जात। अरे यार, फिर हमहू बियाह कर लिया, चूड़ी टाइट करे के रहे तो यार। बिल्कुल कह सकत है। हाँ यार, और चूड़िए कहाँ रहत है, जौन टाइट कीन जात है? चूड़िया वही मेहररुआ खथवा वाली टाइट करे बस। वो तो इसने घूमत रहत बे। हाँ, लेकिन घुमौबिया ना, ता फिर तोहार टाइट होए इकट्ठा है। चलो ठीक है फिर यार। बियाह करे बिना लबलबानी है। चला जाया, बानर मोले। इनसे हमार इतना जीव बियाई गया बा ना, कुछ कहे के नाही। ले गए अगवार पछवार उहे साफ करवइहे बस। भूखी है तबो इनके समझ में ना आवत। अपनो घूमे निकल जाइए, हमका तैयारो होए के बा। हमार गदेला चाहे रोकते होए, इनका घूमे से सिवा कुछ आवत ना है। आज आवे इनका हम बताई भले भूखी है। दीवाने का डोर। ए, हियाँ आवा। का बाटे? अब तू कब में हियाँ आई को लड़ गया? कब में हम हियाँ नहीं ओलर गया, ई बताओ कहाँ जात गया? हाँ, जोन घसियो चुरा रहे, हाथ गोड़ गंधात रहे, धोवत रहे। तो गोड़े से उचार रहू का, जोन गोड़ गंधात रहा? गोड़े गए ना रहे, हथवा ला उचारे रहे। हथवा ला उचार रहू। बहुत उनके सामने कहत रहू, 10 रुपये के सामान 5 रुपये में खरीदत हन, जा लाई देखावा तो देखी का का लाया। काहे देखाई हम आपन सामान जो लाई ही? जो लाई, हमका लाई देखावा बस, कितना भुजाई के है, हमका पता होई के चाही। तू मने सामाने पे को बोले जिन कुछ, चाहे हम जितना भुजाए होई। तू जा लाई देखावा हमका, बस कुछ नहीं जानी तो। जा दिलावे देखा दे, मगर बोले जिन एको शब्द हमरे सामाने पे। हाँ, देखत रहब, लेकिन बीचे बीचे बोले के पड़े तो बोलियो देब। एक जिन सोचा आज हम भूखे ही तो कुछ कहब ना। एका जिन सोचा, आज हमार दिन है, संझक पानी न पियाउब ना तो 4 दिन बरतिन रहबू। ई बिना तोका कुछ ना कहती, मगर कल से हमरो टाइम आए। ज्यादा सेफला ना, जा पहले लइ आवा, सामान दिखावा। जात ही, लेके आइत है। ना ल्या, देख ल्या। का देख ली, सबसे भारी हमका त इहे लागत है। का भाई? ई लहंगा आटा। लहंगा के कहिस तोका खरीदे के भैया? पहिनब ना। अरे पहिनबू हमहू जानत ही, पैसवा? और उधार कइ दीन ही दुकनिया पे, हम ता नमो लिखा दीन ही। जा नाम लिखाई दे, अब बर्तन सर्तन मजइहें हमसे लियाई। हाँ, नमो लिखाई सूरज ब्लॉग कॉमेडी वाले। बहुत जीव बियाई दे यार, तू का बताई हम। का करी, देख ले अच्छा। का देख ली, जले पे नमक ना छिड़का, ठीक है? अरे यार, सब लीप के आया है। ई का बा? घामे में काम करा था ना, करिए होइ गए, उ ब्लीच वाली नहीं। ब्लीच लगाई है, ब्लीच इस मुँह ले है। तोके का मेरे सामान अब जाया जिन, बता देत है। हाँ, तो ई बिना तोहका सुनावत ही ना, सामान क ना सुनावत ही। सामान का सुनाब? और ये सब लीन ही बस। बहुत सही करे या। या, ई का बा? लैक्मे के? लिपस्टिक या। तो और सस्ती ना रही ही? काहे तू हमरे सामान जिन जा, साल भर में एक दाईं खरीदत है बस। हाँ, साल भर में एक दाईं नहीं, अबे परसों ली रहू। काहे झगड़ा कइके रास्ता में रह गया? गए होते तो सस्ते सस्ते ली, नाम लिखाओ एक, हम ले लीन सारा, नाम तो लिखा दीन ही सूरज ब्लॉग कॉमेडी। हाँ, नाम तो लिखाइन देबू। लाई जा, भुजाए बाटू ना, लाई जा, हमरे आँखी के सामने सब हटाई दे बस। हाँ, चला भैया, हट जाती, मगर संझो तनी टाइम से आई जाया। संझवा कहीं हम आउब ना, भुसौला में लुकाई जाब। भुसौला में का लुकाउब? चले वहीं तनी के बैठे रहे, हम पुजवा कइ लेब बस, आज दिन कुछ कहब ना तोका। कहत नाई ना, अबे बोझा लाद दे, इतना कर्जा अबे कम है। ज्यादा ना, बस 2-4 हजार होए बस। 4000 अबे कम है तोका? का ज्यादा बाटे, तो तोरे खिया कमवो तो करीत है। अच्छा, आज दिहाड़ी लै लियो पूरा। और हम मेहंदियो छपवा लीन है। ए, कहिया ना लगा सकू हूँ? के लगावत, नीक के ना लगा पौती, नहीं बिना हमके दुकान पे छपवा ली। हाँ, दुकान पे छपवाए बैठी हैं। चला जा भागा, दिमाग होइ गया हमारा खराब। गोसाया जिन आज। चली जा बस। लीप के चली आए बाटी।